सुने, एक के पड़िया रख ले यार, से हम जान दे पानी डाले जहाजे भैंस ला दी तो वहाँ से पैसा पैसे लगते आवत इनकर। पानी पड़वा बेचई हो भैया, इनको हाट होए, पाट होए। बाइन हो। हाँ, बाइन तो। यह देखे, यह। ए, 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 कैसे पूछ के छुआ है? चच्चा कहते रहे कोई पड़िया बेचाऊ आइन। अरे चच्चा हैं कि भैया हैं? चच्चा हैं भाई, उमरिया भले देखे में हैं पति लेकिन हैं। हाँ। बीच में बना, तू काहे किसे मारे? मारे ना राजू, छुए है, इसे मारे थे काहे मारे है कि? ए! ढेर पड़िया वाला मत बन के, समझे? अरे हमारे बारे में बताओ यार इनके। बताओ। निहुर का देखत रहे? छोट मोट व्यापारी समझा था का? निहुर का देखत रहे? देखत है, बेचत है। बेचे बना, ओके देखत काहे रहे? ओइसन पूरे दुनिया में टहल नहीं करना पाइए। अरे तमाम राजू रोज दू दू तीन तीन पानी वाले जहाँ लगावत हैं, तो है का मालूम, 6-6 महीने खाली भैंस लगावत हैं। 6-6 महीना लगवा, चाहे साल भर लगवा, हमसे ना मतलब, हमारे काहे मारे? एक है यार, राजू, यार, सुने, एक के पड़िया रख ले यार, से हम जान दे पानी डाले जहाजे भैंस ला दी तो वहाँ से पैसा पैसे लगते आवत इनकर। राजू नहीं थे, बता कितना, 2-4 करोड़ लेबे? सुने पहले, हमरे भैंसी में एक बरवा भर तोरे कीमती ना हो, औकात दे देबे। तो हाँ, खरीद ली तो भैंसिया का चीज है, कितना लेबे बोला? चला यार, बोला कितना तुरंत। लेबे? हम बेचब ना, तू ओकर दाम का लगाई? अरे जा, बोला अपन काम 2-4 कर, जा। करोड़ तुरंत राजू नहीं थे। जा राजू। बोड़िया लेके आए ना। बहस मत करा यार, चला जाए तन। हाँ। बहुत भैंस मिली, अगवा चला, जा, बहुत जा, मिली जा। यार, गौवा में। आय भाई, दिवा खुद दे दे। नहीं, हम ना बेचब। समय से ज्यादा ही ना अगर होए तो। फिर कह दिया ना बेचब। चला होना देही। आगे गाँव चला, बहुत मिली राजू। बतावा यार, कितना लेही? कितना आज हमें ही पड़िया लग चला। जमियो का तो है? हाँ, जम गया, 2-4-5 करोड़। इनका ना, ये हम बहुत दुनिया से पारते हैं। जितना तुझसे व्यापारी करत है गिरी में, ये हमार बाप दादा जा, कैसे राजू, छोड़ के ज्यादा बतिया नहीं, ना ना यार। जा, कह दे रे, अब न कह। हम जा। देब ना यार, हम बेचबे ना करब, काहे तू सब ऐसे बोल बेचे चाहे तेल लगावा जा राजू, की चाइन करे चला यार। राजू, बहुत मिल गया गौवा में। बहुत जा। पैसा चढ़ाए दे रहे हैं, 2-4 जा, जा। करोड़ रुपया। जा, जा सीधा जा। चला यार, का छिया था भाई, अब तू ललचिया मत ओकर चक्कर में। कैसन, कैसन टेड़ुआ थे यार? टेड़ुआ ला, एक काम कर, हमें काहे गोरू मारे नहीं? हम ओके अरे राजू मारे ना, राजू कपार खात है कब से। हम ओके जान ले, जवन पूरे बजाज वाला तेल होता है, कंपनी बनाए हो, ओके तेल। अपना लगावत है। सुने, तू ते एकदम लाके लुके लुके टहर के एकदम चुचकाने सोई करू है। के लड़ते ना होए, लगावत हन बजाज तेल। हाँ। चला राजू। बजाज के डब तेल शैम्पू से नहवाए है। अपना लगाए होता, छिड़ाव तो छछूने मशीन देखा था कम से कम। सुने पहले, सुने। बड़का पड़िया के लगा। बड़का रहे ने, कहत रहा जहाज भर के रुपये आवत रहा, टूटही साइकिल से चलत है, जौने के नइये खरीन देखाता, और वह खाली टीप अब पैदल ले घुर्रत है। एके बजाज बतावा के यार, जहाज चलत है। बतावा। तो हाँ, नहीं मालूम बा। गरीब आदमी जात रहे, राजू ने लंबोर्गिनी कार से आवत रहे। करवा दे दे है, देखे बुढ़ापा रहा, बीमार रहा, दे देन पहुँचावे का। लाचार आदमी रहा, वो जात रहा, इतना बड़ा धरना अपन साइकिल लेके चला आए। इतना बड़ा अगर धरना सेठ हो गया होता ना, ये मेरे भैंसी तरह घेर के ना बैठे होते। जाए दे यार, एकर भैंस छोड़ा, तो वहाँ कब से कहत है, राजू, चला, चला, तो सुनता ही ना है। जाए दे। पता ना का भैंस कम पड़ा है, हमारे चला आगे तो है, अगले गौवा में तो हमारे पर्चे हो, तो हम इतनी टाप टाप भैंस दिखा दी, कहबे। चला, ठीक है, चला, जाए। पैसू देखा। जाए दे, आज इनका नसीब बेकार है। हमार ना तोहार सही के बेकार है, जा, हमारे तो सुंदर है, बढ़िया है, हीरोइन फेल है। हाथी बहुत लंबा लंबा, जाने के सरवा लगत है राजू। सार लगत है ना, समझ। चला समझ ही का, लेकिन आपन वाली करे ना हो। अरे सार, बता दे इतना लंबा, लेकिन आज सार सोए ना, तो सारे सपनवा में बुझबे करे, ऊ जवन बता सपनवा में दिखाई हो अरे यार, जवन बता दे सारे समुंदरे में राजू नहीं तो उतना भाई जहाज भर भर भैंस लदत पैसा आवत हो। हाँ, हाँ, सही कहता हूँ, अरे हाथ ना आइए, हाथ नहीं हुए। हाँ यार। चला जानता है, वो गाँव में। हे यार, हे, हे। चिल्लाता, चिल्लाता क्यों होए? बात अब पड़ी गो मजे की। कहो भैंस पड़िया पड़वा है, ठाट पाट कब चाऊ? बेचाऊ बा हो, पड़वा कौनो लगे। बाइन हो, बहुत भैंस बाइन, बाइन, ये देखा यार। हाँ, देखा, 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 चक्कर बाइन बानी है। हाँ यार, ठीक तो बाइन। हाँ, देख। यह देखा, लपलपवा भैंस अब वहीं की दिखानी है। हाँ यार, देखा तो बात तो देखा, देखा। का पट्ठादार भैंस बा। ओ भैया, आवत है रे भैया। यहाँ बा, यहाँ बा। का हो? कैसे राजू, तू तो भैंसिया छुअत भाई साहब? छुअत ना है, बेचाऊ हम भैंसिया। अरे भैंसिया बेचाऊ रहा चाहे ना बेचाऊ रहा, तू सब भाई पहले भैंसिया छू देबे। अरे यार, छुए तो यार भैंसिया थोड़ो मर जाता। अरे भाई, मर ना जाता हो, लेकिन भैंसिया तू सब आई यार, उल्टा पुल्टा छू देत बा, देखा दई। एके बियाह करे है, वो दूध चाट रहा, वो दूध चाट। बियाह करे है भैंसिया से? भैंसी से ना आए भाई, लड़की मेहरारू करत कि भैंसी से बियाह करे। तोरे ओरी के भैंसिया से बियाह करे है भाई। ये नहीं कहा तो नहीं पूछते ना। अरे भाई, दूधे भी नहीं गया, दूधे भी। अच्छा, दुल्हनिया दूध ना होता का? अरे राजू, तू का बतियात भाई? बड़ा देखा भाई, ये भाई सब हमार, ठीक है? ले, ले। कितना मांगत है? अरे मांगत तो कुछ नहीं भाई साहब, तू सब जल्दी करा, यहाँ से निकला जाना है, तू सब आई यार। अरे यार, अरे, अरे, अरे भैया, हट। हाँ, बोला, बोला काका। अरे, थोड़ो कसाई यार, ये समझ के दही ना आवा, देखा दूधे भी ले जा, जाने। दूधे बिन तो ले जाबा यार, सब लेकिन ऐसे लेकिन तो कुछ ना करे चाहत रहा यार। अरे यार, ले जाते जियावे भी। अरे यार, जियावे भी ले जाते तो भाई ऐसे आई छू छाई देबे भाई। अरे छुए तो आ ना यार। अरे भाई, नट बचरिए दिखाती का तो है राजू? तू सा यार आई के यार पहले पूछा जाता ना कि आई तुरंत भैंसी खात लगा देता यार। ओकरे यहाँ गए सरवा, उ टिन्ना दिन की यहाँ एंडे ना खान। टिन्ना अबे करी भाई, तोर सब कर हरकत हुए बा। अरे यार, छुए है तो इतना गरमात कहाँ है भाई साहब? अरे यार, गरमाई ना आदमी करी था, हैं? आज तू कहा था कि भैंसिया बड़ा नीक हो, ये कौन आदत है यार? हैं? बेचबा के ना, ज्यादा बहस जिन करे। बेचे के ना भाई साहब, जाने तोहार सब कर बेचे के तरह, लेकिन तोहार सब कर हरकत देख के ना, ना, ना। ऐसा लगा तो कि हम बलात्कार कर दिए, यूं ना, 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 ना करते हैं। ई ना यार, जैसे गाभिन भाई सब। हाँ। आज तू के छुई छाई देत भाई। गाभिन छुबई करे है कि पूरा ऐसा तो काटे ले जैसे कसाई है हम। काटे ना ले जाता, लेकिन ई तोहार देवे चाहत है ना, दहेज में 2 लाख रुपया पाए हैं। 2 लाख रुपया पाए दहेज में? हाँ। एक भैंसियो ले ले तो हिसाब किताब बराबर हो जाता। अरे यार, ओकरे लगे ना रहा भैंसिया। भाई साहब, भाई साहब, हाँ, ये ना। आज किस्मत हमार सब देखा फूटी गया हो, निकरा यहीं से। हाँ, बहुत जल्दी निकला। निकल सबका भाई, भाई साहब। यार, सुना, ज्यादा गर्मा जी। हाँ। जा जे भाई साहब, चला कोनो बात ना यार। यार, निकला तू, चला यार, भाई साहब, बड़ी भैंस मिली यार हमें सबके। अब हो। अरे भैंसिया देखन ठीक ठाक रहे, हम कहे ले ले। तोहार आज दे दे यार बढ़िया पैसा। अरे मरकही बा राजू, मरकही छिया, देखा ना, मरकही बा, देखा ना, हाँ, ना, मरकही ठीक हो, निकला। चला यार, भैंसिया लंगड़ देखात हो। ए राजू, उड़ बुड़ भैंस। निकला यार, कुल मिल। मुर्रा भैंस देवाई मुझे नहीं, दुहा पच पच छह बल्टी राजू, गचाई दुहा एकदम। या लंगड़ देखात हो। चला सोहरा में। निकला भाई, निकला बहुत जल्दी। बतावा सारे, एक एक मिलाए के चोदी भाई, भैंस के सारे छुई छा दिए भाई, प्रेग्नेंट भाई, कितना दिन भेल? एक एक सारे बकलोला आई गई हैं। चल, खो आराम से, पढ़ लो।